सगरो भइया बहिनिन के स्कूल के तरफ से और मोटका ललका दखिनहा के तरफ से 26 जनवरी के ढेर सारी शुभकामना, बहुत बहुत बधाई। आप सभी 26 जनवरी अच्छे से मनाओ। तो हम सब स्कूले में आए गए हैं झंडा फहरावे के बदे। तो हमें सब जाई थे पहले एक देशभक्ति गान कइ ली थे, पहले राष्ट्रगान, ओकरे बाद महिया एक ठो देशगीत गाय के फिर झंडा फहरावा जाई। आप सब अपने अपने घरे तिरंगा जरूर लगायो और स्कूल में झंडा जरूर फहरायो। हाँ, और हाँ भइया बहिनी लोग, बड़ी खुशी के अब दिन बा 26 जनवरी। 26 जनवरी के दिने संविधान लागू भय रहे, यही 26 जनवरी मनाए जाते। तो आप सब अपने घरे 26 जनवरी जरूर मनाओ, स्कूल में मनाओ, घरे मनाओ, हर जगह मनाए सकत हो। सभे लोग मिलकर चलो राष्ट्रगान शुरू करा जाए। हे जीजी, तू रहाई दियो, हम शुरू करी थे ना। ठीक बा, ठीक बा, तहीं शुरू कर। जन गण मन अधिकार हमारा। मने ये का गावत है? ये है मेर गावा जात है राष्ट्रगान, हम गावत है, सुनो। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तिरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे। गाए तव जय गाथा, जन गण मंगलदायक। जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे। बोलो भारत माता की जय, जय। अब चलो एक ठो देशभक्ति गीत होइ जाए। भारत मेरा महान है, रहेगा महान, कभी झुकने न देंगे तिरंगे की शान। भारत मेरा महान है, रहेगा महान, कभी झुकने न देंगे तिरंगे की शान। इसके नामे मेरी जिंदगानी रही, हरदम वीरों की याद कुर्बानी रही। इस तिरंगे के अमर कहानी रही, हरदम वीरों की याद कुर्बानी रही। इस तिरंगे के अमर